इहे कहत रहा, इहे कहत रहा, हमार बियाह करा, नहीं भैंस बेच डाउ। और सुन ल्या, बता देते, हमार भैंस अबहीं के अबहीं आवे के चाहिए, हमरे नैहरे मिली रही हमका। का हमरा मोहना में डाल देबू? डाल देबै, तोहरे ओरे नाउक डाल देबै। गिदगिदान बीच खोपड़ा, तू तो दू जने नाचत हा। अरे तो मिल जाए, हेरा जाए अबहीं। अबहीं के अबहीं चाही। चला, चल, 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 चल। चला, भागा, भागा जल्दी लइके आवा। सही में भैया रखे है पैसवा? और का, अबहिन तोरे भौजी का बताए दी, तो उ सब लीप देत। अबहिन ना, और तनी मनी कम पड़े तो ओके खातिर हम भैंस वैस बेचब और का करब। ठीक है भैया, लेकिन अबकिन बियाहो करा दे। हाँ, हाँ, कराए देब। चल देखी तो एक जने का फोन लगाई थे। हाँ, बतिया ले, बतिया ले। भैया, हम तोके बहुत मयाई थे। अरे यार, हमहू तो तोका बहुत मयाई थे। हेलो, हाँ भैया, जय राम। हम कहत है भैया, एक ठे भैंसिया है, ओका खरीदब्या? अरे, गौना के नमो बता देना, सुंदरियापुर बोल दे। हाँ, हाँ, गौना का नाम सुंदरपुरिया है। ठीक है, अउब्या? कब तक अउब्या? चल ठीक है, ठीक है, आवा, आवा। चल ठीक है, देखा बात कइ लेही। देखा, अब फोन कइ दे ही, व्यापारी भैंस खरीदे आए, जौन पैसा कम पड़े वो देखा जाए जब बाद के बाद में। चल ठीक है भैया, फिर हम जाते खेतवा में पानी लगा दे, ठीक है? ठीक है, ठीक है। भैया, चलिए, हम देखी, एक काम कर भैया, भैया, कहत है, हमार हिस्सवा बाँट देते। अरे यार, हिस्सवा, अच्छा चला, ठीक है, बाँट देब, तो परेशान जिन हुआ। अरे यार, हिस्सवा, तो का यार, हिस्सवा का बताई यार, सथवा रहत तो है यार, कौन दिक्कत है यार? देखा भाई, तोसे ना दिक्कत है, भौजी बहुत बोलत ही, हमका अच्छा नहीं लगा। अरे यार, तू चिंता जिन करा, हम तनी मनी समझाए देब उनहू का। ना, हमार बियाह कराओ पहले, हमार हिस्सा बाँटो। हम बँटवाए देब, तनी ओका समझे के पड़े ना। हाँ, एक व्यवस्था करा, हम चलते खेते में पानी लगा है। व्यवस्था हम कइ देब। हमार बाँट दे, समझाए देब। हाँ, वो करवाए देब, ठीक है? हम जाते खेते में पानी लगा। खाना वाना खाया है? हाँ, हाँ। ठीक है, चला, हम जाता ही आए, घरे मिल्या। चली देखी भैया, कौने गाँव में है भैंसिया। एक जने आवत तो हैं। तै रुका भैया, ए, रुका, रुका, रुका। बताओ। तै हियाँ आवा, कहाँ जात है हमू? हम जात ही घरे भाई। अच्छा, कामे में से लौटा है का? नहीं, बस ऐसे खेती बाड़ी। तै हमू आवा, हियाँ आवा। बतावा। कहते यार भैया, हमका मंगरू के घरे जाए के रहा। मंगरू के घरे जाए के है तो? हाँ। तो ऐसे सीधा चला जाओ, हुआँ ही है मंगरू के घर। अच्छा, कहते उनकरे हियाँ कौनो भैंस वैंस बिकाऊ है का? हाँ, है तो पता नहीं भाई। अच्छा, बिकाऊ है यानी, हाँ? नहीं, है लेकिन बिकाऊ नहीं बता सकित। अच्छा, मतलब है लेकिन आपका ना पता है ना? हमका एक थोड़ी पता रहे भाई। चला ठीक है भाई, वही अगुआ है घर है ना? हाँ, बिल्कुल भाई। कहते अगुआ कुकुर उकुर तो ना आया है, अगली दइया गौना मारे भाई, एस खदेर के काटे रहे। नहीं, बच के गए, यहाँ तो है ये, अब जानते हैं, यहाँ कुकुर तो रहबे करिहे, कुकुर न रहिहे गाँव में तो का शहर में रहिहे। वो तो है ये यार। चला ठीक है भाई, चला ठीक है, चली देखी। बताएन तो यही कहतिया घर आ, लेकिन हमका तो कहतिया कोनो घर ही ना देखाता, एक ही घर लास्ट में देखाता। ए भैया, ए, सुना, सुना, सुना। कहाँ एहमू से आवत है? अरे, ऐसे करे है बस घूमे, अरे। कहा तो कुछ काम रहन तोसी। बतावा। एहमू कतम मंगरू के घर है का? हाँ यार, वो तो है। ई सामनवा वाला? हाँ, ये हटे। का बा, कुछ काम रहन का? यार, घरा दुआरवा से यार नहीं लागत है हमका भैंस वैस बेची है। सुने ही भैंस वैस बेचत है। बता ना सकित यार, वो भैंस है इनके पास। है, कै ठी है? यार, एक ही शायद हम देखे ही, वो एक ही है, वो नहीं बता सके। तोरे पास यह का भैंस वैस? हमरे पास ना है बा यार, एक को। नहीं, देखे से तो लागत है यार। नहीं यार, हम गरीब आदमी, भैंस वैंस जियउबे, तू बताया। जैसे लागत है गोबर पानी के वो के आवत हुआ। वो गोबर चलावे के पे। चला ठीक है भैया, जाना उहे घर आया ना? हाँ, हाँ। ठीक है, चला ठीक है। ठीक। केहू है ना का घर में यार? कस भैया, केहू है घर में? हाँ भैया, बताओ भैया, कैसे धो धले या भैया? अरे यार भैया, का बताई, तोहरे गाँव में बहुत कुत्ता है भैया, जान ला, आवत रहे सारे खदेड़ लेहन। अरे तो भैया, इतना बड़ा ईंटा लेब्या? भैया, मारे भी ना लीने, उनका संग डरवावे भी ना लीने। अच्छा, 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 ला के रख दिया, रख दिया। हाँ, कहत ही भैया। हाँ, बतावा। कहत ही, इहाँ भैंस वैंस बिकाऊ है का है घर? अच्छा, तू इनका फोन करे रहे भैया? हाँ, हाँ, केहू भाई, मतलब, कल के फोन करे रहन भैंसी वैसी खाती। हाँ, हाँ, हमइन करे रहे हो। हाँ, तो उहे भैंस वैंस ले आए ही। अच्छा। का भैया, सुने ओकरे साथे कि पड़िया उड़िया है? नहीं, अब ये तोसे के बताइस है? अरे, हमका फोनवा, मतलब, फोनवा तो बात भरी भैंसिन का, लेकिन नहीं भैया, नहीं। गौना वाले बताएन तोहरे और के बताए? तो नहीं भैया, हमरे लगे नहीं है, अब पड़वा पड़िया नहीं है, हमार भैंसिया, कोरावत भैंसिया है, लेवे तो चला दिखाई। अरे काहे ना लेबे यार, आए ही यही बिना। चला आवा, कौन काहे इतनी बकवास करता है, आवा। चला, अरे। चला भैया दिखाई दी। कहाँ हो? का बा भैया? भैंसिया कहाँ बा? भैंसिया अभी तलौना लगत है। इनका भैया के दिखावे के रहन। एके यहीं? अरे जौन फोनवा करे रहे भैंसिया खातिर। ये तो शकल से हमको एकदम चोर अरे यार, कैसे बोलत है यार तुम? का हो, आधा के मेंटल वेंटल है का? छोट भाई यार, तनी ओके बुद्धि तनी मुँह मुँह है। अरे भैया, छोट भाई अटन तो कुछ बोलने कहा था कि चोर लागत है। ते खरीदे है, अरे नहीं भैया। ए, इनका देखा कैसे बोलत है, कुल मिला नशा वशा में है का? ये सब व्यापारी से नहीं बेचे के यहाँ पे भाई। अरे यार, तू यार फिर शादी ब्याह कैसे करत हो है? ऐसे करबे तो। तो ऐसे चोर ओर मनई बोला लेबे। चोर तो अगर चोर फिर देख ले, फिर चोर चोर कहत है भाई, जान ला भाई, ठीक न होए भाई, जान ले हा। तो चला जाबे, हम बोला ये दूसर व्यापारी। देखा तो इनका, देखा कालर उलर पकड़त है, देख ले। अरे भैया तनी शांत रहा है। हम ना लेब भैंस वैंस यार, ऐसे बतावत है। जा, जा, तोरे लेबरे परी न रहे माँ भाई, जा। अरे यार, तू चुप रहा भैया। कहि दे इनका नशा उशा कम करे ना, एक आध दिन पगलाइ जइहें। शादी खातिर यार, तनी के ऊ है कि यही खातिर पगलान है कि अरे तो भैया, शादी उदी है तो हम का करिए, मनई के चिन्हबे न करिए, मतलब शादी है तो। यार, तनी के दिमाग से बराती उराती जाए लगिहें तो पता लगे बमक गए, मनई न मार भगावे लगिहें। चला आवा तोका दिखाई दी। चला। देख जा यार, तू यहाँ उबो ना करे। आवा तू आवा। नहीं, हम चलते हैं पानी उनी पिए। जा फिर जा। का भैया यार, कितना दूर है तो है भाई? बस, बस, वाह, वाह। ए भैया। का बा? का सो तू कहाँ दौड़त चला आवत है घोड़वन की तरह? अरे यार भैया, तनी तमीज से बोला यार, छोट भाई आए हमारे। का तमीज से बोली भैया, तो तमहिनो ऐसे मिलन उल्टा सीधा खुदे बकत है, हम का तमीज से अरे तो बोली? ओका समझाए है तू तनी के यार। पागल है का बे तै? फिर यार देखिया, देख लिया। ओका हम समझा दे, तू तनी के अच्छा यार। भैया यार, एकदम सनक गाय का शादी उदी करवा देना, एकदम पगला जी है, बतावत तो हम है। करवाइन देब यार, ओका छोड़ा, तनी। अच्छा, इन्हें सदिये उदिये खातिर भैंस उस बेचत आ का? हाँ, हाँ। अच्छा, अब समझ में आए, मतलब इनका बेच के भैंस जल्दी करवाई दे। हाँ, करवाई दे आ जौन भैंस के मिले अपन करवाई दे, नहीं तो पता लागे भैंस बेचे के बाद जौने कुछ मिल जाए, उधार बाड़ी लेके करवा देना, कुछ दिन में एकदम सनक जइहें, जान ले। ए बे, सही से बोले। अरे यार, चुप रह। देख लिया, देख यार, फालतू जिन बोलता। चला, अब भैंस देखी। हाँ, चला। इनका भेज देते हैं। अरे नहीं यार, चराइहैं ना हुआँ भैंस। का भैया, ये है भैंसिया यार? हाँ भैया, ये है यार, देख लिया, कोरावत ही है भैंस। ठीक है, जौन दाम लगा के बतावा। जौन हमरे समझ में आए हम बताब, जो तोहरे समझ में आए तू बताया। ई कोरावत ये है, हमका तो यार ठाठ लागत ये है, बतावत। ये है भैंसिया। पागल हो गल है का बे? तोका कुछ दिखा दो, भैंस कोरावत ये ठाठ है। कहो इनका कह दे हम चाही जल्दी शादी करवाए जाए, ना दे पगला गई है, इनका कह दे, इनका इनका कह दे उल्टा सीधा बोला बंद कर दे, अब हमारा मूड होता है खराब। इनका कह दे भैंस जिन खरीदे, कहूँ बरधा उरधा चला खरीदे, और उसके तो ला नहीं। का बे भांग उंग खाया का, बरधा हम का करब, बरधा का करब हम? हमरे खेते में आके बेबे का हो ना, मरबो करब भाई। देख ले हो, देख ले का करता है, देख ले। यार समझबे ना। ठीक है भाई, क्यों बात मान लो। अच्छा भैया, एका कितना लेबे पैसा बतावा, कुछ मांग उंग बतावा। मांग तो भैया हम 70,000 मांगत ही। का 70,000? और का? 70,000? 70 रुपया में देब तो का? 70,000 ला तो अब भैंसियो है। नहीं। बता, बता हुआ। तब का? 70,000 ना, एका देखा 20,000 देबे। 20,000 के हम बकरी लिया है बे। यार, एका कह दे भैया से चुप कराए रहा ना, कह दे। सही कहा था भैया, सही कहा था वो। सही कहा था, हमका का करे खातिर बुलाया, फालतू समय हमारा बेकार करया। तो भैया, हमका पता रहा तू 20,000 रुपये में तू आया है यहाँ बकरी खरीदे। उ भैंसिया, उ जैसे लागत है वहाँ बकरी के बच्चा होए नान के, ओका भैंस कहा थी। निकल ले बे, यहाँ पहले, पहले नहीं, इनका हटा दे यहाँ से बस। झगड़ा करता है, छोड़। देख ले व्यापारी मनई है, काहे लड़ाई झगड़ा करता है? सुना, तू आ तोहार भैंस जाए भाड़ में, हमका ऐसी भैंस खरीदाई ना, वहाँ 5,000 रुपये से ज्यादा ओकर भैंसी के ना मिली। हाँ, तो निकल बे, निकल जल्दी से। जा तो आइए। अच्छा, ठीक है भैया, तोका चाहे तो बताओ, नहीं तो तू आप जा का चाही यार, एक तो तोहार भाई पता नहीं कहाँ पागल सागल रखे यार, ऐसे भाई हमार यार, तू पागल सागल जिन बोले हो का? बहुत देर सुनत आई तो का। हम कहा थे कब्बे से उल्टा सीधा बोलत ही नहीं। तू चला जा भैया, बस यही में तो भलाई है, जा। जा भैया, चला, ठीक है। तोहरे बस के नहीं है। देख लेब तोका दुनो जने। हाँ, जा बे, जा, जा। देख लेब दुनो जने। जा, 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 चला, समझे रे यार, तू दुनो जने। चला आवा। कहते भैया? हाँ। एस व्यापारी से बदलाव ना करा। अरे यार, हमका का पता रहा, हम एक साल और इंतजार करब, एक साल बाद बियाह करब, लेकिन ऐसे व्यापारी चोर ओर जिन बुलाए। ऐसे समझा रहा तो ठीक है, तू समझते नहीं है बतिया हमार। हाँ, चला ठीक है। तबे तो हमका भैंस पानी बेचे के पड़े। चला। चला। भला बतावा साले, दुन्नो भाई साले ऐसे ऐसे बोलत रहन, जैसे लागत कि संग में कमाई खात हुए, उल्टा सीधा बोलत रहन। चलत ही एक काम करें, नहू जनिहे केसी पाला पड़ा रहन। चलत ही वहीं सेवारी तो छोड़े आऊँ, देखऊ वाला केउ ना आए बा। आ सरपतो उरपत टाइप का है, एक काम करी, भैंस खसकाए दी, आ इनका सारन के तब समझ में आए केसी टक्कर लेहे यहाँ। चला ठीक है, एक काम करते हैं, लौट जाते ही, कौनो देखातो ना है, पहले भैंस गइबे कइ दी। के बंदरऊ के बियाह हमरे बहिनी से करवइहें। राछत आवे, आज उनका हम चर्बी न ढील करत बताएन। कहते भैया, अब की साल हमार सदियो न होए। अरे होए यार, होए। व्यापारिया चला गवा। काहे ना होए यार? कहाँ से आवता घूम के? अरे यार, कह रहे तनी खेते में खाना वाना दिया यार, भूख लाग गया है। कौन खाना? जाते ही भैंस केसी पूछ के गया बेचे, तू खवावता, तू जियावता। तो और के जियावता है? ये चलता फिरता ना गहन, अच्छा ठीक है, बहुत ढेर बोलू, चला खाना निकाला, भूखा ना खाना ना, खाना नहीं, आग दे देब तोका दू जने का। खाना ना नहीं बनाइए तो खता पानी हम भरत हई। काहे, जब से खाना नहीं बना? हम ना बनाउब खाना, बियाह करत हा, करवावा इनका। कराओ भैया, खाना ना देब तो करवाओ अब। छछूंदर सकल लेकिन से के बियाह करे? सब करिहैं। कुकुरो बिलार बियाह करे खातिर ना राजी हैं। सब करिहैं। तो इंसान कैसे करे? तू करू। चुप रहा भौजी बस। तू चुप रहा, बीच में जिन बोला कर टुपुर टुपुर। चलो ठीक है। काहे ना हो? है कितनी तड़प लाग गया दोनों जने के, खित रखी ना पता, दू दू ठे रखी हैं। तू जो जाए लड़ा, हम चलते हैं। अरे खाना खाए ले तो, ए पगलवा। हाँ, पगलवा, उ पागल है। राछा, तू तोहका पागल कइ दे। चला जा यहाँ से, बहुत ढेर बोले लागू है। पानी लेके आवा। ढेर। पानी ले, चला पानी लेके आवा, पानी। तोहका खवाई ता नीक नीक सब। चला ठीक है, लावत है, चला। ए छोटका, हियाँ, हियाँ। का हो भैया? अरे तो भैंसे का चल ले है तो लेके आवा, बांधा ओका पानी वानी पियाई दे, हाँ, ठीक है? हम चलते हैं। हाँ, हम तनी पानी वानी लिया। हाँ, ठीक है, ठीक है, पानी वानी लेके जाता ही हम। चली यार, मारे हैं जियर दुखी करे हैं हमार। काच, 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 काच। भैंसिया चली बांध दी खुटवा पे। अरे, भैंसिया तो यही कहती है छोड़ के, अरे कहाँ चली गए? यहू कहती है कहूँ नहीं देखाती है, हैं? अरे हमरे भैया तो ठीक है, भौजी जनिहैं तो हमका जान ला घरे से निकाल दिहैं। चली पहले भैया से बताई के आई। एक बाल्टी पानी ला रहे। का भा यार, काहे आफत आ? भैया, का भा? खाते भैंसिया हुई छोड़े रहे और हेराए गे। कैसे हेराए गे यार? मिलती नहीं, कानी पूरा हेडे खेते भरे। का भाई, कैसे दौड़त आवत हा? कुछ नहीं, कुछ नहीं यार, तू का भा? कुछ नहीं। का भा करीबा? शांत रहा, शांत रहा तनी के। बांदर से मुँह लगा गिदगिदान दौड़त आवत काहे चिल्लात या? हाँ? चुप रहे आप तू, अब एकदम चुप रहबे तू। बहन बल्टिया घुमाए के मारा बहुत। ए, चुप रह। कहते भौजी, भैंसिया हुए बांधे रहे खेतवा में छोड़े रहे जहाँ, उ हेराए गे, केहू खेत देस लागे दूसरी जगह चली गई। देखा झूठ, साफ झूठ बोलता। ई है, कहा तरह ना बेचे का, ई है बेच जाए भाई। नहीं भैया, हम बेचे उचे ई है बेच जाए। तो का तू? क्यों रे? अरे, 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 पगलान यहाँ, पगलान यहाँ ते, हैं? ये कहत रहा, ये कहत रहा, हमार बियाह कराओ, नहीं भैंस बेच डाउ। और सुन लिया, बता देते, हमार भैंस अबहीं के अबहीं आवे के चाहिए, हमरे नैहरे मिली रही हमका। का हमरे मोहना में डाल देबू? डाल दे भाई, तोहरे ओरे नाउक डाल दे भाई। गिदगिदान है, बीच खोपड़ा है, तू दू जने नाचत हा। अरे तो मिल जाए, हेरा जाए अबहीं। अबहीं के अबहीं चाहिए। चलो, चल, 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 चलो, भागा, भागा जल्दी लेके आवा, अबहीं लेके आवा। और तू ही चढ़ाया खोपड़ी का। बहिन। रुकी रहा।